जब से हमरे बेटवा के बियाह भवा है, एकदम ठगाई गए, ठगाई। ने दलिद्रे घरे के बिटिया आए बा हमरे घरे में कि कुछ लेके अउबे नाहीं किहिस दान दहेज। खाली 50,000 रुपया दे के बेमनवा बिटिया के बियाह निपाट देहेस। क्या बताई बहिनी, इतना उन्हन मारा टूट बाहेन दलिद्रे, ना त एको जेवर अपने बिटिया के बनवाई के देहेन देहे पर का, ना त एक बित्ता लुगरी लत्ता देहेन, एको साड़ी धोती देहेस का पहिने का ना पहिने, एक्कै लुगरी पहिने रही, वही पहिन के विदा कइ देहेस। हम बहिनी, ओकरे बेईमनवा के बिटिया के 10 थान गहना चढ़ाए रहे, त ठे चौपता देहे रहे। बेईमनवा के देखा, लाजो शरम नाई लाग कि दमाद हमरे दुआरे आइ बा, कम से कम एक बित्ता कपड़ा त दे दे, हैं? कपड़वा न देहेन, ना त कौनो गहने गुरिया देहेन हमरे बेटवा के। ना गाजा बाजा डीजे साउंड के साथ बारात गा रहा, बिने पैसा कौड़ी के गा रहा, हैं? इतने धूमधाम से हमरे बेटवा के बारात निकला रहा घरे से। बदले में का मिला बहिनी हमके? मोट के भैंस अस पतोह मिल गई, खाली 50,000 रुपया में फ्री फंड में ओकर बाप निपटाई देहेस बियाह। एक्कै बेटवा रहा बहिनी, सोचे रहे धूमधाम से बियाह करबे, बढ़िया के पतोह आए, खूब दान दहेज लेके आए, अपन कुल माटी होइ गया हमार सपना। बहिनी, आप लोग तो जनबे करत हिन, बियाह शादी में दुल्हा के साथे सहबाला रहत हिन। हमरे घर में कौनो छोटवार गदेला रहेन नाई कि हम सहबाला बनाई देई। पटीदार एक गदेला रहा, वही सहबाला बनाई के भेजे रहे। नहीं, उन्हन के यहाँ फूका पड़े जाए, उन्हन 10 रुपया सहबाला के नाई देहन, बतावा, गदेला के नाई आट उन्हन के देवे के। हाँ? अरे बहिनी, जब उन्हन अपने दमादे कुछ नाई देहेन चिन्ह बख्शीश, तो सहबाला का देहें, फूका पड़े जाए उन्हन के। ये सोचा बहिनी, हमरे पतोहिया के माई बाप कितना दलिद्दर हन, जब अपने बिटिया कुछ नाई देहेस, तो हमरे बेटवा का देही उन्हन। ठीक, हम अपन पतोह बनाए के लेके आए है। बताई बहिनी, हम नाई लेके आई है। हमारे के जौन बुढ़वा बा, मरघटवा, दलिद्दरवा, दहिजरा के पूत, हम गई होई देखे ना, तेके मोटकी भैंसिया के पसंद ही ना करीत, मरा टूटत ना बाहेन इन्हन। हमार जौन बुढ़वा बा, दलिद्दरवा, ओकरे आगे तो हमार कुछ चलबे नाई करते। खाली देख के आन मोटकी के, कहीं लड़किया बड़ी करतबी बा, बड़ी संस्कारी बा। अरे, जेकर बिटिया हन संस्कारी करतबी गुणवान तो रहबे करत हिन बिटिया हरी, हैं? तो का करी करतबी, ओकर गोड़वा धोए के पी का हम? बहिनी, लड़किया खाली करतबो नाई देखा जाते। अरे, कुछ अपने साथे चिन्ह बख्शीश दान दहेज लेके आवत है, उहू देखा जात है। नहीं, कौनो सर सामान दान दहेज लेके अउबे नाई किहिस, तो खाली करतबो हम चाटब लेके उनकर, हैं? दुनिया समाज का कहे? क्या बताई बहिनी, अरे, ये सोच सोच के हमार एकदम खोपड़ी फाटत बाटे, एकदम हम ठगाई गए बेटवा के बियाह में एकदम। हाँ? माँ, ए सासू अम्मा, ला चाय पी ले। अथे चहिया लेके हमरे आँखी कोटे होई जा, दलिद्दर के बिटिया। हाँ? ई का कहत हो सासू अम्मा? हम तो तोरे खातिर चाय लेके आए और तू हमके दलिद्दर के बिटिया कहत हो। दलिद्दर के बिटिया ना कही तो का कही? का लाई दे के आई हो? अरे जगह दूसरे लड़की से हमरे बेटवा के बियाह भवा होते ना, तो का जानी कितना दान दहेज से हमार घर भर गया होते। ए सासू अम्मा, हम कोनो भाग के थोड़ी ने आई है। अब जहाँ हमार महतारी बाप बियाह कइ देन, जेकर हाथ वहाँ पकड़ाए देन, हम वहीं चली आए। उनके जितना औकात रहा बियाह में देवे लेवे के, उतना तो देवे के हन। 50,000 रुपया में तेखे चैनियो नहीं आए, जौन इतना भारी करे गटे में लटकाए हो, एके हम बनवाए के देहे है। 50,000 से ज्यादा रुपया लाग गए में। करे मोटकी, तोरे बियाह में तोर बपुआ ना ते एको खटिया मचिया देहेस, ना बिस्तरा देहेस, ना कपड़ा लत्ता देहेस, ना कोनो चीन बख्शीश देहेस, कोनो गहना गुरिया देहेस तोर बाप। का खाली अपने बिटिया के मुँह देखे खातिर पठाए हैं? सकल सूरत त नाई नगद बा है, हैं? मोट के गदही अस बाऊ, थोथा अस मुँह बा है, हैं? कौन कही कि देखे लाए बाटे बैठ के रात दिन तोहार आरती उतारब, देखब तोहार सकल। एहन हमरे बुढ़वा के बियाह कैसे होई के छुटकारा पाई गे तोहार बाप। हमरे आँखी के सामने से यहाँ का मनहूस चेहरा लेके अपन खड़ी है, भाग यहाँ से। हाँ, चहिया ले आई है, पी ले। नी गब्बर ई मेहरारू बा कि सुनत नाई बा है, कई दाई कहा थे हम चाय ना पियब, हैं? अब चहिया जब उठाए के तोरे मुँह में फेंक दे तब नीक रहे का? ए, हट गयो हमरे आँखी के सामने से। सब भतार काटी हमरे घरे से चली जाते, त हम अपने बेटवा के दूसर बियाह कराई दे। बढ़िया सुशील सुंदर लड़की देखे, बड़ बड़वारे घरे के बिटिया रहे, जने दानो दहेज मिले। बाप महतारी ते हमके मूड़ लेहन मूड़। सोचत सोचत रात दिन हमार एकदम कपार फटा जात बा, टनकत बाटे। अरे दादा हो दादा, अब का करी हम? ई मोटकी भैंसिया कैसे हम निकाली हैं घरे में से? ए, चली बहिनी, खेते कियारी डोली आई, थोड़ा हवा पानी लगे, दिमाग फ्रेश होए। एकर थोबड़ा देखत रहब, यहीं बैठी रहब ना, तो और हमार कपार फाट गया है। चलत है बहिनी अपने ससुरे, अब 1 मिनट न रुका ये नैहरे में। जब पतोहू आ जाथिन घरे में ना, तो पूरा अधिकार, पूरा शासन पतोहू के हाथे में हो जात है। बिटिया कौनो अधिकारे नहीं रह जाते नैहरे में। का करे बहिनी, रुकी हम अपन ये बेइज्जती करवाए बिना। चली अपने घरे, आधा टुक्का खाई चाहे जौन खाई, अपन अपने घरे रहबे मान सम्मान के साथे। ए बहिनी, रुक जा, कहाँ जात हो बैग लेके? रुक जा। ए बहिनी, ऐसे रिसिया के घर छोड़ के काहे जात हो बैग लेके? हैं? अब हाँ, अम्मा आई ना देखी तो हमरे ऊपर गुस्साबो करी। तू कतना रोके के कोशिश करे भौजी, अब हम रुके वाली नहीं है। चुपाई मार के जा भौजी अंदर, हमरे पीछे मत पड़ा। अरे बिट्टी, तई कहाँ जात है रे बैग ओग लेके? जात है अपने ससुरे। ए माई, तनी हमें 100 ठो रुपया दे, बस पकड़ अपने घरे चली जाए। ऐसन तो आजे जात है, वो अपने मन से अकेला वही। का करब यहाँ रह के? समय समय खाना पीना यहाँ मिलत बा का? का भला सुबेरे से मुँह बांध के बैठी है? 10 बजत बा है, कुछ खाए ओए के मिला हमें यहाँ? नैहरवा में हमें समय से खाना पानी दाना ना मिले, तो नैहरवा में रह के हम का करब यहाँ? काहे नाई दे रहे हमरे बिटिया खनवा? ए सासू अम्मा, खनवा जब बन जाए तबे न देब, कच्चे ते परोस न देब। इतने बतिया के लइके बहिनी रिसियाई गइन, जात हन अपने ससुरारी। मोटकना भतार काटो, तू तो चाहबे नाई करतू कि हमार बिटिया अपने नैहरे रहे। कैसे ते घरे से बाहर निकल के आई खड़ी है? अम्मा हो, बहिनी रिसियाई जात रहे न, नहीं के रोके खातिर हम बाहर निकल महीना हो जाए नैहरे में, तब जाए अपने घरे। तब अपने घरे ना जाए माई? अरे नाही बिटिया, अबे नाही जाए के बाटे, एक आध महीना रह ले, तब भेजवा दे तोरे भैया से। तई कहिया थोबड़ा मुँह लइ खड़ी हो, हमार सबके बात सुनत है, काहे ना अंदर में जात है तई? अरे खड़ी हो, चार मनई देखावत हो कि हम खड़ी है, ला देख ले हमार थोबड़ा। नीक भाई इंदर के परी है। जाई थी सासू अम्मा। का बिटिया, तुम एकदम पगलाई गई हो? अरे तनी से खनवा बनावे में देरी होइ गया, तो तू बैग उठियाई के रिसियाई के भागे लागू अपने ससुरे। तो एक महीना खातिर आए रहे ना। अरे माई, ते बुढ़ाई गए लेकिन तोरे तनिको अक्किल नाई बा। का हम सही ससुरे जात रहे अपने? अरे उ तो हम नाटक करत रहे, नाटक। परेशान करब मोटकी तब नैया से भागे। हाँ? बेगिया में ना माई कुछ नाई बा, ई खाली बा। लत्ता तो कुल हमारे घर ही बा है। सही कहत हो बिटिया, एके हमेशा खरी खोटी सुनाओ, जला कटा तबे ई घर छोड़ के भागे। ई भतार काटी खूंटा गाड़ ले, हिले वाली नाई बा। ई बताओ माई, ई मोटकी हमरे भैया लाए बाटे? हमार भैया सी कस बाहेन, हैंडसम, सुंदर, गोर अंगार, और ई कहाँ थोबड़ा यस मुँह ले बा, मोट के बाहेन नाटी यस। ई मोटकी भागे यहाँ से, तब तो हमरे भैया के दूसर बियाह होए। तो हम नेग चार में तोसे मांगब चैन उन। आई जौने दलिद्र घरे बिटिया के पतोह बनाए के ले आई है, जे हमार भैया कुछ नाई पाए बा, हमें का नेग में गहना गुरिया देही? छोड़ के यहाँ से जाए तबे तो हमरे भैया के दूसर बियाह होए। उतनी बड़वारे घरे के बिटिया हेरे, ताकि दहेज वहेज लेके आवे तो हमहू भारी भरकम सामान मांग सकी। चला बिटिया घरे में चला, ऐसे सीधे मुँह से बातें नहीं करे, बतावा ये छोड़ छाड़ के चला भैया, जूता उता तो पहिन ले, अब चले के तैयारी करी। का हो सैया, कहीं जात हो था का? टोक देहे तब से पीछे से, जात त हई, काहे, का होई गे? अरे सैया, टोकत नाई है, हम ई कहत है कि खनवा बन गया बाटे, खाए लेते फिर जाते जहाँ जाए को। अरे भूख लागे ना तो खनवा हम अपने माई बहिन से मांग लेब, ज्यादा माई बहिन बने के कोशिश मत कर, मोटकना नहीं ते। कहाँ जात है, कहाँ नाई जात है, तू के होत हो हमार हिसाब लेवे वाली? हम काहे तोहार हिसाब लेवे जाई? खनवा बन गया, हम कहे कि खाए ले दुई कवर तो फिर जाए कहीं जाए को होते। अपने काम से काम रख, समझे? कहाँ आवत है, हम कहाँ जात है, तोसे ओसे मतलब नहीं बा है। और कहीं हम आवे जाए लगी तो पीछे से खड़ी होके टोका मत किया कर, नहीं लौट के कड़बो करब करे रे। देख, नहीं समझे रे मोटकी। हे भगवान, काहे हमरे साथे ऐसन व्यवहार सब जने करत हन? हमरे कुछ समझ में नहीं आवता। अब हम का करी, गरीब एक बिटिया है, त हमरे महतारी बाप के जितना आठ जुहान उतना देन लेन, कहाँ से लियाई के दे वो दहेज? हम इतनी खराब है, हमके सब मोटकी मोटकी थुथैया कहतन, गोबड़ौरा कहतन। हे भगवान, काहे ऐसन करत है हमरे साथे? सास बहिन उधर मुँह फुला रही, हमेशा ताना मेना मारत रही, बेमनवा बिटिया, बेमनवा बिटिया करे। ननद बहिन उधर हो गाड़ मुँह फुला रही, जब होए तब झोलरी लेके अपने ससुरे भागा करे। तार बा ऐसन बोलत बाटे, मुँह टेढ़ के भागत उल्टा सीधा हमके बोलत बा। के मन में का विचार चलत बा, हमके नाय पता। अब ये देखे नंद के, रच के खाना बनवे में लेट होई गया तो झोलरी उठाए के भागे लागिन। भतारे कहे कि दुई कवर खा लें तब जहाँ जाए के बाद जाए, तो उल्टा हमके कटाक्ष सुनाई गए। कहा ते अपने काम से काम मतलब रख, माई बहिन बने कोशिश मत कर, हमें भूख लागे तो हम मांग लेबे माई बहिनी से। अरे माने बहिनी, हमार कोनो वैल्यू नाय बाटे यहाँ घरे में। हम पतोह नाय है, हम नौकरानी है, नौकरानी। घर में तो हमसे केहू सीधे मुँह बोलबे नाय करते। जब के देखे हुए मुँह टेढ़ के बोलत रहत है, खरी खोटी सुनावत रहत है। तो का करे, हमें सब जने बियाह के लेके आवत गए ना, हमारा अपमान करे खातिर। ये लोग के मन में का चलत बा, का करे चाहत हैं हमरे साथे, भगवान ही जाने। हे प्रभु, आपसे यही विनती बा हमार हाथ जोड़ के कि जेकरे घरे बिटिया के जन्म दे, ओकरे घरे धन दौलत का आजादी दे दे, कि अपने बिटिया के बियाह करे तो धन दौलत दे, दहेज दे, जहाँ जाए ओकर बिटिया सुखे से रहे, हमरे तरह ओकर अपमान न होए। अरे मैया रे दादा। चली बहिनी, बर्तन वर्तन धोए के बा धोए ले, नहीं वहीं कचरबा मचाए देही बूढ़ा हमार। ए दुल्हनिया, का 10 घंटा के बर्तन माजे बैठी, अबे तो मजा नहीं रहा धोए के, पहले जाके हमें चाय बनाओ, खूब बढ़िया मसालेदार। सासू अम्मा, एक थोड़ा बर्तन बाहर धोए ले, तब बनाए देते हैं चाय। अरे सासू अम्मा, बरवा उखड़िया बहुत तेज पिरात बाटे। ऐसन काहे करत ही सासू अम्मा हमरे साथे? अरे भैया दादा, बहुत पिरात बा सासू अम्मा। छोड़ दे, छोड़ दे हमार बरवा। ए भतार काटी, तोके एक दाईं कहे में नाई सुनाई पड़त का, हाँ? जवन हम कहे है पहले ओके जाए के कर, पहले हमार चाय बनाओ, फिर आए के बाद में बर्तन धोए, समझे? सासू अम्मा छोड़ा, छोड़ दे हमार बरवा, हमके बहुत दर्द होत बाटे। अरे भैया रे दादा। ठीक, ठीक बा सासू अम्मा, हम चाय बने के लिए आवत है। हाँ, जितना कही ना उतना सुन लिया करे, जबान हमसे ज्यादा ना लड़ावा करे। हमार माई नाई होई गई हो, भतार के अटो नहीं ते। हम ही बैठी है, जा हाली लेके आओ चाय बनाई के। सासू अम्मा चाय। अरे मोरे मैया रे दादा, टहल करत करत एकदम करिया टूट के भूसी हो गया, हम थकाई लग गए। अब चली तनी रची आराम कर ले, तो फिर उठब टहल करबे। यह देखा महारानी के, घोड़ा बेच के सोई रही हैं, टहल इनकर बाप महतारी करे हैं। ओ महारानी! का भा बहिनी? अरे दिन भर सोए हो, कुछ टहलो होए, हैं? अम्मा कहेस कि नले पे एक बल्टा कपड़ा पड़ा बा, मनई ना जाए के धोई के डाला, सूखे और प्रेस के धरा। जब देखा तब खर्राटा लेत रही। ये नाई हुए, जब चाहबू तब टंगरा पसार लेबू। सासुर हुए, सासुर में करे के पड़त है। मनई ना जाए करे, कपड़ा उपड़ा धोवा और ओकरे बाद हमें बिना गरम गरम पकौड़ा छान के ले आवा। ठीक बा बहिनी, ठीक बा। अरे मोरे मैया रे दादा, इतना टहल कुल करे है घरे के, तबो ना अघाव होते माई बिटिया के। जैसे ही आए हम सोचे रची आराम कर ली, करिया ही पिराई लगा करत करत, तबन कहा थे एक बल्टा कपड़ा धोवे बा घर भरन के, तेरे बाद पकौड़ा बनाए के दे, तब से संझा हो जाए, फिर संझा के तैयारी करे। अरे बाप रे बाप, एकदम जिंदगी हमार नरक हो जात बाटे यहाँ घरे में। तो नौकरों से बदतर हो गया बा हमार हालत। चली बहिनी, धोई दे कपड़वा, नहीं बा माई बिटिया जिए हराम कर दे हमार। क्या बताए भैया, अक्टूबर बीते वाला बा, लेकिन गर्मी का हाल वही वैसे ही बाटे। हाँ, खाली संझा सवेरे रची सहलावन लागत है, नहीं तो एकदम गर्मी इतना चर्राई लेसत है भगवान, पूछा मत। दुलहिन, ए दुलहिन, ए बच्ची, एक गिलास पानी लिया के दे तू, पियास लाग बाटे। आवत है बाबू, लेके पानी आवत है। बाबू, पनिया ले आए, ला पी ले। का भरे दुलहिनिया, काहे त ऐसे अपन मुँह लटकाए है? का बताई बाबूजी, यह घर में पता नहीं काहे सब जने हमसे सीधे मुँह बातें नहीं करते। जेके देखा, जब देखा तब टेढ़े बोलत रहत हैं सब हमें। ऐसे लागत हम पतोह नाई है, नौकरानी है। हाँ, तबे जेके मन चाहत है, जौन जब चाहत है तब सुनावे लागत है खरी खोटी हमें। हमार बेटवा एके बाहेन, नौ टेढ़े बोलत हन, कटही कुकरी नइया काटे दौड़त हन। सासू अम्मा बाहेन, नौ टेढ़े बोलत हन, ननद एके बाहेन, नौ टेढ़े बोलत हन। कैसे हम काव कहा जाई आपन दुख सुख? हाँ? का कहे रे दुलहिनिया, तोसे केहू सीधा मुँह बातें नहीं करते? नहीं बाबूजी, हमसे केहू सीधे मुँह बात नहीं करते। हम यह घर में कैसे रही थे, हम ही जानी थे। एमे सारी गलती हमरे बुढ़िया के बा। केतनो हम कमाए के यहाँ घर में गाजे रहब, तबो इन्हन के लालच न जाए। महतारी, बेटवा, बिटिया कुल एक जैसे बाहन। हमें पता बा दुलहिन काहे तोहरे साथे ऐसन उन्हन करत हैं दुर्व्यवहार। इनका बुद्धिया ना घास चराई चला गवा बा। लेकिन दुलहिन तू टेंशन मत लिहू, घर का मालिक हम हैं, जवन हम कहब उहे होए। इन्हन के कौन आदत हउए, हैं? बिटिया के महीना भर से बैठाए के ही खियावत बा है और पतोहू की इज्जत न करत एको पैसा के। बिटिया पतोह में भेदभाव न करे चाहे, पतोह बिटिया समान होथिन। ए पतोहियो तो केहू बिटिया रही, हैं? आज ही हमरे घर में पतोह बन के आई बा। मानी थोड़ी ना कि एकर मान जान न कइ जाए, हमेशा खरी खोटी सुनावे। तो एकर हम फैसला कइ के रहबे। कहाँ गए रे बनवरिया के माई? ए बनवारी के माई, कहाँ गए रे? ऐसा नहीं सुन। का या बुढ़ऊ, मार गोहार लगाए है, रच के सूते बैठे में पल्लई हो जात है। का हो? पहले ई बता बुढ़िया, तय महतारी बेटवा बिटिया मिल के काहे हमरे पतोहिया के हमेशा जरा कटरा सुनावत रहत है, हैं? अब करी बनवारी बाबू, ई ढंग के कोनो कमवे नहीं करते। जब ढंग के काम न करे तो चार ठे बात न सुनाऊ। काल के आई पतोह हमार इतना कुल टहल करत बा, हैं? भिनौखे उठ के दुआरा मोहारा बटोरत है, खाना बनवत है, कपड़ा लत्ता धोवत है, तहार गोड़ मुड़ देह करत है कुल। इतना कुल टहल करत है, अब का बाकी बा है? का करवावे चाहत हो, हैं? लेकिन कौनो टहलिया समय से करत है? बिट्टी रिसियाई के अपने ससुरे बैग उठा के जात रही, काहे कि समय से ओके खानवे ना मिलते। हाँ गई बिट्टी, इतनी ओके बोलावत है। ए बिट्टी, बिट्टी है रे, इतनी यहाँ देख, तोर बाबू बुलावत हन। का कहत है माई, काहे गोहराए है? ए बिटिया, हम तोहके नाय बुलाए है, पता नहीं पतोहिया का तोरे बाबू के सिखाए पढ़ाए बा, उहे तोहर बाबू तोहके बुलाएन है। काहे बुलाया है बाबू? ये हम का सुनत है बिटिया, तू अपने भौजाई का अपमान करत हू, सीधे मुँहे बात नहीं कर तू। अरे बाबू, तू एकरे चक्कर में मत पड़ा, एक नंबर के नौटंकी बाज है मोटकी, काम धंधा सही ढंग से करबे नहीं करतीन। लिया बुढ़ऊ, तहार बिटिया का कहत बा? तहई बूढ़ा, तू लोग का चाहत हो? हाँ बताओ, तोहरे लोग के मन के कह दे। ताई हम का चाहत है, एके भगावा एकरे नैहरे और हम अपने बेटवा के बियाह दूसर करब धूमधाम से। अच्छा ठीक बा, अब बिटिया तू का चाहत हो? ए बाबू, उहे हमहू चाहित है, जौन माई चाहत है। माने महतारी, बिटिया, बेटवा सबके मति एक्के बा है। ठीक बा है, जब घरो भरे के मति एक्के बा तो हम का कह सकी थे? तो यहाँ सुन, इधर आओ। का कहत है बाबू? हम ई कहत है दुल्हनिया, जब इन्हन चाहबे नहीं करतन कि तई यहाँ रहो, तो कुछ दिन खातिर चली जो अपने नैहरे। महीना हम खर्चा भेजा करब, अपन वहीं पड़ी रहा, नहा खा अच्छे से। काहे कि तू यहाँ अच्छे से टहल करत नहीं हो। का करबू बिटिया यहाँ रह के, हैं? रात दिन ही अपमान सहबू। लेकिन दुल्हनिया जब ते अपने नैहरवा जाते है, तो उसे हम पूछत है, तोर कोनो आखिरी इच्छा बा जात जवावत? अगर होए तो छिपाए ना, काहे कि तै अब यहाँ से तो जाते बा है। तोर कोनो इच्छा होए तो बताए दे, जाए से पहले हम तोर इच्छा पूरा कर सकी। कैसन यहाँ मीटिंग होत बा बाबू? अरे बनवारी बेटवा, तोरे मोटकी मेहररुआ के यहाँ से हमने भगाई देत है, और तहार दूसर बियाह करबे। कुल के बात के लइके मीटिंग होत बा यहाँ। हर बाबू तोरे मेहररुआ से जाए से पहले आखिरी इच्छा पूछत हन कि ओकर आखिरी इच्छा का बा। हाँ ठीक है बरे माई, नैहरवा जाए से पहले ओकर आखिरी इच्छा पूछ ले का ओकर इच्छा बा। हम कही अब दोबारा यहाँ लौट के आए, जौन मांगे जाचे ओके दे के विदा करी यहाँ से हाली। अरे पतोहिया, ते बताए ना है कि तोर आखिरी इच्छा का हो? बाबू जब इतना पूछते हैं तो हम बताए देते हैं कि हमारा आखिरी इच्छा का हो। हम एक दिन खातिर सास बने चाहित है। आओ, ई मोटकी एक दिन खातिर हमार सास बने? एकरे माने हमरे एक दिन दू दू ठे माई हो जइहीं। कहो बुढ़ऊ, एकरे माने एक दिन खातिर तोरे दू दू ठे मेहरारू हो जइहीं? पतोहिया के पटाई लिहे का? अरे बाबू, तू सठियाई गया है का? एक दिन खातिर हमरे दू दू ठे माई हो जइहीं? भरो भरो कहि देते, चुपाई मारे रहा, मुंह बंद कइले। अब बोले लायक केउ जने नाई बाटे। अरे जब पतोहिया जात ओकर आखिरी इच्छा इहे बा कि एक दिन खातिर हम सास बनब, तो ओकर इच्छा जरूर पूरा किया जाए। एक दिन खातिर सास बने चाहत है तो तोहार लोग का का उखड़ जाए, हैं? खातिर सास बने देना ओकर, ओकरे बाद तो नैहरवा चले जाए। माई बिटिया बेटवा सब जने रहत जा खूब फैलहरे से। आज से लेके भियान तक पतोहिया सास बने। जौन पतोहिया जेके कहे उहे उ काम करे, अपने मन से केहू कुछ न करे। अगर हमरे मनमानी या हमरे ऊपर होए के कोशिश केहू करे ना, तो हमसे बुरा केहू ना होए। सुन लियो सासू अम्मा, बाबूजी का कहे ना, आज से लेके भियान तक जेके हम जौन काम कहब करे के उहे करे, अपने मन से केहू कुछ न करे। एकरे मोटकी, ते करे का चाहत है? बताई बुढ़ंचा का करे बा, यहाँ खड़ी होई के मुंह ना ताके। एक बनाई नहीं खाना बनाई लिया, हमें भूख लाग बा, खाब। टाइम के अंदर खाना बनाई चाहे, 1 घंटा से ऊपर न होई चाहे। चली हम खाना बनाई खियाई इनके। बिटिया, जाए खनवा बनाई के लियाई के अपने नईकी माई के दे देता, जौन एक दिन के माई बनी है। नहीं, दोनों महतारी बिटिया मिल के खाना बनाए हुआ है, काहे खाली तो बिटिया भर बनाए? तो महतारी बिटिया, हाली खाना बनावा और टाइम पे हमें खाना मिले चाहे। तू यहाँ का खड़ा होके घरियारा समा मुँह ताकत है? एक बल्टा कपड़ा नले बहाए, जाओ के सब के फैलावा जल्दी से। चला बहिनी, एक दिन खातिर सास बनी है, एक दिन में महतारी बेटवा बिटिया सबका अक्कल ठिकाने लगाई थे। जब सबके डंडा कई देबै ना, 1 मिनट के सांस लेवे फुर्सत न दे, तब पता चले कि कैसे हम पतोहिया साथे करी थे। अरे बिटिया, तनी जल्दी कर तू, सब्जिया चूर चला बा है, हाली से रोटिया बनाई तोरे नईकी माई के दे दे खाए। सानत त बाही, और कैसे सानी? चार हाथ गोड़ कैली का? इतना जल्दी हमसे ना होए, ऐसे बढ़िया हम अपने ससुररिये चली गई होई तो ठीक रहा, कम से कम ई कुल न त करे पड़त हमें। 1 घंटा होई गया अभी तक खाना नहीं बना। ए हमार सवत, बनवत त बाही, का चार हाथ गोड़ बा, का मारू तलहली कह दे, कहा त कच्चे उतार के उसे दे दे भकोसला। कसर बा है, सब्जिया ढंग के पका नहीं बा है, अब बिट्टी आटवा सानत रोटिया बनाई के तब देई थे। अरे महतारी बिटिया समय से ढंग से काम नहीं करत जात हो, का करी? जाए बाउस कह के घर से निकलवा दे तो सभी के। एक दिन का टाइम बा हमरे हाथे में। अरे हमार नईकी माई ऐसन मत करे, हमरे बाबू के हाल जानबे करत हूँ कि उनके कैसन गुस्सा बा है। जो घर से निकाल नहीं तो हमार माई बुढ़ाई दे कहाँ जाए? मान ला अपने ससुरे चले जाओ, लेकिन हमार माई कहाँ जाए? का हो बहिनी, जब तोहरे महतारी बिटिया के ऊपर पड़ा तब तोहरे लोग के कैसन लागत बा? महतारी बिटिया बेटवा सब जने मिल के हमें घर से निकाले के प्लानिंग करत रहो, तो हमें कैसन लागे? इसे हमें खाना बनावे में देरी का होई गया तो बैग उठाए के छछनरियन नहीं ससुरे भागे लागो। और महतारी अपने बेटवा के दूसर वीआईपी बियाह करवावे में लाग है, दहेज वाली लेही पतो। बतावा कैसन लागत है तोहरे महतारी बिटिया, हैं? ए हमरे नईकी माई, हमें माफ कर दे, हमसे बहुत भारी गलती होई गई। दुलहिन, हमहू के माफ कर दे, हमहू से बहुत बड़ी गलती होई गई। सबक तू बहुत बढ़िया सिखावे जानत हो दुलहिन, आज तो हमार आँख खोल दू कि धन दौलत पैसा ये सब कुछ नहीं होते, सारे सब कुछ होते हैं। हम पगला नहीं धन दौलत पैसा के लालच में अपने बेटवा के दूसरे बियाह कराए जाते। पैसवा लेके का करब जब हमें पतोहिए न करतबी मिले। अब तोहरे समझ में आई गे बनवारी के माई कि अबहिनो नहीं आई? नहीं, नहीं, हमरे समझ में आई गे। आगे सब ऐसे दोबारा गलती कबो न होए। तो देखे भैया, बहनी, बाबू, दीदी लोग, सास बने पे का फायदा हो, कितना पावर होत है सास में। सास चाहे तो घर बनाए दे, सास चाहे तो घर बिगाड़ दे। तो भैया, बहनी, बाबू, दीदी लोग, अगर आप लोग के हमारा वीडियो अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए। हमारे चैनल सब्सक्राइब करिए। चैनल का नाम हो बनवारी काका टीवी। आप लोग अपन प्यार, आशीर्वाद, सपोर्ट हमारे चैनल पे इसी तरह बनाए रहिएगा। फिर मिलूंगी एक नए वीडियो के साथ, तब तक बाय।